झोटौना पकड़ के खींच लेबे, हाँ। बहुत गोली कंचन में दिन भर दीवाने रहत जाऊ। और देखो, बारन में देखो कतनी लीखे जुआँ परी, देखो ऐसी। ओका का कहा डेंडरफवा, वही का लगान तो वैसे नहीं गए। भैया एक दिन किमिंट में बताइन ना मेडिकलवा, वही का लगान तो वैसे नहीं गए। अब एका बारह घोटा कोई टकला कराई दी तो एका समझ में आवे कलुआ के। आ कलुआ मजा आ रहा, मजा कलुआ पीटा जा रहा। देख लिया अम्मा, कल भी तो हमका हंसा तो देख लिया। तो आपन देख, वही का रहे दे, हंसा चाहे जौन करे, तो पहले ऐसी हेरवा, आ नहीं तो संझा कहिया लई चलबे ना वो काका खिए, आ सारे बार तुमका उतरवाई देबे, टकला करा देबे तो तुम्हारे समझ में आई। फिर टकला लड़िका जब चिढ़इहैं ना, जब टुनका बजइहैं, तोरे समझ में आई जब स्कूलवा जइहैं तो। हाँ, और नहीं कहीं तो रोज हमसे हेरवाई लियावा कर, देख जूना एक एक घंटा आके बैठ जावा कर। अरे, अरे, अच्छा, अम्मा, हेरवा लेबे, आराम से बार नोचो ना, अम्मा, लागत है बहुत। अम्मा, अम्मा, लागत है बहुत, नोचो ना, बहुत लागत है, बहुत लागत है, अम्मा, हेरवा लेबे। तुमका सुपलटहा एतना मरबे, एतना मरबे, एतना मरबे ना कि तुम्हरे बाप तक का आवाज पहुँच जाई। सुपलटही कहूँ का, कहीं तो रोज हेरवा लियावा करे। यहू के देखो, देखो छोटका, यहू के भारिया कस के लीखा जुआँ चीलर। चला संझा कहिया दूनन का लइके चला जाए, यही का कलुआ कहिया। एका दूनन कहिया गंजा कराई दीन जाए, तो समझ में आवे। अरे काहे का दूनों की दूनों परी हो लड़कन के पीछे, हैं? अरे हेरवाई लियावा करिहैं। देखो मैगी बनाई तो रे खाई लियो अबे। नहीं मैगी उन्हन का ठुसा, उन्हन का लड़कन कहिया नंद का। हमका पंचन का, हमें पंचन का लड़कन का मैगी ना चाहिए। बड़ंचो लाए के धरिन एक पैकेट मैगी, घर में पाँच छह सात ठे लड़का, बताओ अतने में होई? और लड़का इनके देखा परात लइ ले बैठी परात, जैसे लागत मैगी कहूँ झउआ खाड़ा है। हाँ? लागत बहिनी इनका दूनन का दिमाग शांत करे के पड़ी है। ऐसे तो ई मनिहैं ना। चिल्ला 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 अपन तो कान भट्ठे करे ले रही बहिनी, लड़िकवन का परेशान कर रही, हमहू पंचन का। आनंदी है वैसी बहिनी, और चोकरा हंस मुंह बनाए बैठी रहती, उनका तो जनतुए आदत ही, दिन भर चोकरा हंस मुंह बना रहत उनका। उनका खाली भरी भरी मिल जाए बस, पैसा कौड़ी रुपया, पैसा गहना जेवर साड़ी, तब ही खुश रहती बहिनी। इनका फिलहाल उनका छोड़े दिए बहिनी, इनका दिमाग शांत करिए अपने देवरनिवन का। ना जइबै, ना जइबै, ना जइबै हो बिना झुलनी गवनवा, ना जइबै हो बिना झुलनी गवनवा, ना जइबै हो। ना जइबै, ना जइबै, ना जइबै हो बिना झुलनी गवनवा, ना जइबै हो बिना झुलनी गवनवा, ना जइबै हो। पहिली पठौनी ससुर मोरे आए, पहिली पठौनी ससुर मोरे आए। अरे ना चलबै, ना चलबै, ना चलबै हो बुढ़ऊ तोहरे संग हम ना चलबै हो, बुढ़ऊ तोहरे संग हम ना चलबै हो, बिना झुलनी गवनवा ना जाबै हो, बिना झुलनी गवनवा ना जाबै हो। बुढ़ऊ तुम्हरे संग हम ना चलबै हो, बुढ़ऊ तुम्हरे संग हम ना चलबै हो। अरे माई, मैगी दियो कि गवनई गावे में जुटी हो? हाँ, हाँ, भैया दईथ, दईथ, बैठा हुआ दईथ। चम्मच चम्मच तो लउबे नहीं भाई, खाली पराता ले ले बैठे। देखिया बहिनी, देखिया अपनी देवरानी उनका कैसे मूड फरस करवाए दी ना। अरे चम्मच लो, अरे चम्मचवा से खाई लिह, सेरवाए, सेरवाए। खाली थरिया लाके थोड़ा बैठा जात है, चम्मचवा से खावा जात है मैगी। ले अरे कलुआ होर, तहूँ ले कटरा अटरा, कटरिया अटरिया। तहूँ पंचन का दे दिया, थोड़ी थोड़ी सब जने ले लिहा हम। अरे वही मा का कतनी दिया है भौजी, एक पैकेट मैगी बनाए हो, हमारे तीन लड़िका हैं, गुठला के हैं, इन्हें पच्चे भर का होई। अब कलुआ हुनका, पिंकीवा हुनका मंगाए के जब लाए तू मंचे दुकान से तो बनाए दिया दोबारा, इनका दे दिया जा, हमारे लड़िकन का भुखानी है, उनके आदत परी हमारे लड़िकन के हुआँ आती समय नाश्ता कर लिया था अपने घर में। देखिया बहिनी, देखिया, यही में हमारे इनके भतार काटिन के गुस्सा लागत, जब दुबधई करे लगती अपने लड़िकन मा, हमारे पंचन के लड़िकन बच्चन में है। अरे लड़िका, लड़िका तुम्हारा हमा, हैं? अरे कौनो चीज इनके लड़िका खइहैं, हमार लड़िका मुँह देखिहैं, बताओ। एक बात बताई, शकुंतला बच्ची होरी, चंपा बच्ची होरी, मैगी दियो और चाहे ना दियो, हमार लड़िका मैगी का तरसे नहीं, समझ गए? अपने लड़कन का भर दियो, तुम्हारे लड़कन का ढियाड़ा भर जाए, समझो हमारे लड़कन का ढियाड़ा भरेगा। हाँ, इनके लड़कन का भर जाए, हम पंचा लड़कन का अपने लाला दुकान से मैगी खवाए देबे। बहुत हमार लड़िका मैगी खाते, तरसे नहीं तरसे। बच्ची शकुंतला बच्ची और चंपा बच्ची, बुरा चाहे जौन माना, हम द्याबे तो सब लड़िकन का द्याबे, पाँच छह लड़िका जित्ते हैं हमारे घर में सबका द्याबे, तुम्हारे लड़िका हुआ चाहे मैं देवरानी के लड़िका हुआ, मगर या नहीं कि चार लड़िका खाए और दो मुँह ताके। का बहिनी, बात तो सही है कही तो बच्ची, हाँ? अरे छह सात लड़िका घर में है तुम्हारी हमार मिला के, जौन चीज आवे तिनिक तिनिक बाटी भरे खाए के चाहिए, काहे कि तुम्हारा लड़िका खा लिया, हमारा लड़िका ना खाए, यही फिर हमारे गुस्सा लागत है। एक काम करो बच्ची होरी, तुम अपने लड़कन का खवाई दियो, हमारे लड़कन का रहा दियो। हम पंचे अपने लड़कन का मंगाए मंगाए खवा लेब। हमार पंचन के भतारा बहुत पैसा दे के भेजिन, समझ गई? तुम्हरे पंचन के मत्थे नहीं आना पंचे। तो तुम्हारा पंचन के भतारा भेजिन पैसा तो अपने रुपया खवावा करो ना, फिर काहे हमारी बुढ़िया का पैसा खर्चा करवावा करतू? तो बच्ची, तुम्हार बुढ़िया तो हमार महतारी है, महतारी। हमार महतारी सबसे पहले है, तुम्हार बुढ़िया सबसे बाद में, समझ गई? और जितना अधिकार हमार महतारी पे, उतना अधिकार तुम्हार पंचे का नहीं ना। वाह, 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 चंपा बच्ची, का बात कहो, का बात कहो। खाली हम पंचे नौकरानी बन के हियाँ काम करे खातिर बेही गए ना, मतलब अधिकार हमार पंचन के कौनो नहीं, खाली हियाँ नौकरानी बन के काम करे खातिर बियाह करके लावा गा हमका पंचन का। बाकी जितना अधिकार तुम्हार, उतना अधिकार हमार पंचे का नहीं ना।